नहीं, नहीं, ऐठन छोड़ा दे, बता। ऐठन ही छूट जाए, अब बस, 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 खुड़बुड़ी। नहीं गड़ी। बहुत तू ऐठन छोड़ावत है, जोखू तनकी नीचे तक गाड़ा। सही गाड़ा ना भाई, नहीं ऐठन छोड़ा दे भाई। ऐठन ही फरुआ छूट जाए तोहार अब भाई। सही दाब दे। सही दाब दे, जौने उखड़े ना। उखड़े जिंदगी में ना साहेब, घबरा जिन। चला ठीक बा। बस, बस, तू आपन मेड़ यहीं से बांध ले। यहीं से हम बांध ले। लगा एक डोरी। बांध के आपन क्लियर कैला। बस यहीं से आगे आया ना। आगे ना, तू ऐठन छोड़ा दे भाई। ये छोड़ जाए अब भाई। तो जोखुआ है, खुड़बुड़िया के मुँह मेड़वा बान्हत है। रुका, अबे बताइत है। ओहो, का बताई, भैंस जिया ले यहाँ लाग बाबू हमरे बांध दे यहाँ, परेशान होइ जात ही जिंदगी भर। दिन भर में 20 दाईं हम कोयर डाली, न कुछ दूध देख, न पानी। बतावा ले। ले खा, अब की बार दुई बच्चा दिहू, ओकरे बाद हम लाग पर ही करबू भाई। और 20 लीटर हमका दूधो चाहिए, एका जाने रहा, सुनत है ना? हाँ, एका जान के रखा, ऐसे खात रहा, मोटात रहा। हे खुड़बुड़ी भैया, हे खुड़बुड़ी भैया, जोखुआ तोरे खेतवा में मेड़ बान्हत बा। रुका सरऊ, इनका हम बतावत हई। लठिया कहाँ गए रे? लेके आओ, आज बताई सारे का। भैया, ले भैया। हाँ, दिन में करे जोखुआ, ई का करता है? दिखात ना है तोहका मेड़ रुक पहले, रुक, रुक, रुक पहले। का रुकी? ये दिखात है केकरे के बांधत है? अपने में बांधत है, अपने में। तोहार ना बतावा बाबा जी, घंटा ये बाटे, हुआं ले हमार बाटे। उहाँ ले तोहार कैसे होइ गई? हियाँ ले हमार बाटे, हियाँ ले। हियाँ ले ना कहबा, तोहार नरवा ले बाटे कुल। अरे नरवा ले तो हमार पूरा हइये है, तोहरे अरे, जब बतावत है, हमारे दादा बाबा कुछ ना बना के अरे, तोहरे आज दादा तो हमारे में बसा है। अरे, बस करा। हियाँ फैसला ना हो, सीधे चला। यही फैसला हो, जवन कर के काल यही फैसला हो। एका देखा, हम एका गटई ना दबावत हई। अरे, हमार गटई दबावत बा। गटई अब यही मर्डर हो जाए। मर्डर ना कुल होइ जाए। ई बासी के पीढ़ी काम करे, फरुआ ले आई, धर कथर बहा दे। छोड़, छोड़, छोड़ हमका, छोड़। काहे छोड़ी एका बहाव? ये गोदिया देखा था? देखा था, नहीं, नहीं, कहीं हमला कुल फरुआ देखा था, एक का जाए मार तो अबे, चलते ना तू हमका। चल जाई भुइयां में भाई। चला बहिन, फैसला आज होए। फैसला कहाँ होए? ही होए, फैसला आज यही होए। यही होए, जो होए। अबे, ये के अरे, आए? गाँव के पंचायत मुखिया पूरा पंचायत भरे समाज में। सबके बाल के बाहर अरे यार, फैसला होए का है? फरुआ के जनता ना बाल दे, चाहे पंचायत आवे, चाहे चला, अब देख लेते हैं। जा, बुला ले, अब जा। देख लेते हैं, पार्टी चला। बान्हत जा। आज इनके ससुर के हम बताइन देबे, आज मुकदमे होए इनके ऊपर। तो का आज हम इनका बताइन दी, प्रधान भैया के लगे फोन मिलाए के ससुर अकच्छ कइ दे हैं। का पहिले? Hello, hello. बोल। अरे भैया, हमार खेतवा पूरा अपना लेत बा। अरे हम का बताई भाई, हम कैसे बच बचाए का बाटी, हमार नटैया पकड़ दबाए दे रहा, जिभिया हमार 1 किलोमीटर दूर निकर गई रही। अरे भाई का बताई, बहुत जल्दी चला आवा बड़का भैया, नाय मार डारे हमका। चल, चल, कहाँ हो गो? बस घरा वाले खेतवा में चला आवा भाई, बहुत तेज। चल, ठीक, रुक, आवत है। ठीक भैया, आवा जल्दी से। अरे प्रधान भैया, अरे चला हमार खेतवा देख ले, एकदम पूरा बोझ जोत लेत हैं, सब अपना लेत हैं। अरे के? अरे का बताई, चला सीधा तुका हम देखावत ही भाई, बच गए ना तो मार डारे होते हमका। ये आता है जोखुआ। का रे जोखुआ? हाँ प्रधान। काव करत है? मेड़ बनात ही। अरे सुनत ही के गटई दबा के मारत रहे। ई हमार नटई दबाए रहा है, अबहिन बवाल हो जाए बवाल। रुक जा खुड़बुड़ी। कहो जोखू। हाँ प्रधान। ज्यादा रंग रूप नहीं देखावत है, मेड़वा ओकरे खेतवा में बांधता है। मेड़वा हमारा या मेड़वा ऐसा खुदे बाढ़ जोते हैं, हमार पूरा हुआं तक रहा है सब। और हुआं से झूठ बोलता है, ये झूठ बोलता है। प्रधान ले ज्यादा अरे सुन, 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 ए जोखू। देखा प्रधान, बीच में तोहर मैटर है, हमारे खेत जोते ना, अपने मेड़ बान्हत आई। ई खाली ऐसे ऐंठबे करत है, ऐंठे रहत है। ना, प्रधान, रुक, ना है, तो मतलब रोक, रुक, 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 तोहने ऐसे ना मनबी। लेखपाल के फोन करे के पड़े, अबहीं सब सुधर जावे। लेखपाल को ले लो, प्रधान, चाहे जेका बुला लो, हम मेड़ अपने बान्हब। बस, बस, 1 मिनट। हाँ, हुआँ तक हमार मेड़ बा है। ये सब नारा पूरा जोत जाए, हमार पूरा नारा तक है। हाँ। प्रधान भैया, ये ऐसे है। नहीं, ये प्रधान ले, मतलब प्रधान एका बतावा, ए प्रधान ले आए तो हमार प्रधान ना होवा, इनका ज्यादा रोब हाई होई के बाटे। तोहार ऐंठी निकाल देबे। ऐंठी ना है, खरगोश को ऐसे रहता है। अरे सुन, सुन। सुन ना, अबे 100 नंबर बुलावे के पड़े। 100 नंबर बुलाओ, चाहे लेखपाल बुलाओ, हम हटब ना, पूरा मेड़ बान्हब। एक काम करा, खुड़बुड़ी, जोखू, बस शांत रहा, भाई, हम आधा घंटा के अंदर लेखपाल के बुलावत ही, चाहे अबहीं सारा फैसला हो जाए। घंटा हो, चाहे 1 घंटा हो, हम अपने मेड़ बान्हत रहे, बान्हत, तू लेखपाल तुरंत बुलावा। बस, अबहीं मेड़ न बने, जब तक लेखपाल आई के क्लियर न कइ देइहैं, बहुत सही बात मेड़ न बने तब तक। हाँ। एक ऐंठा हम निकाल दे। ऐंठन उठन तब निकले जब तक लेखपाल आई। ओकरे पहले कुछ ना हो, हम मेड़ बान्हत ही, बुलावा, बुलावा, हम ही पार्टी। फरुआ रखा। फरुआ ही रखत ही, फरुआ रखा, मेड़ न बने, जब तक नप न जाए, तब तक मेड़ न बने। ठीक प्रधान, बुलावा। ठीक है प्रधान भैया, बुलावा, बुलावा जल्दी से। बुलावा। ना तो एक ऐंठा निकाल देबे। ऐंठा ना प्रधान, चुप रहा, ज्यादा जरूरी शांत रहा। हेलो। हाँ प्रधान जी। अरे लेखपाल साहब, कहाँ हैं आप? अरे, अरे, ये मोहल्ला में बाटे हम। गाँव में का? हाँ, गाँव में। अच्छा, अच्छा, ठीक है, तनकी 10 मिनट के लिए जोखुआ घर के लगा आई जा तो। कौन जोखुआ? अरे जोखू, जोखू, ये जौन रोडवा किनरवा घरा है। ठीक, ठीक, ठीक। का मैटर बा? आप आवें, आवें तो बताओ तो ही आवें। चलो ठीक। ऐसा है, लेखपाल आवत है, मारपीट के कोनो निष्कर्ष निकले ना बेटा। लेखपाल आवत है भाई, 1 मिनट में नाप जोख के बताई देइहैं, मेड़ बांध ले। ठीक है। ठीक। अबे तो फैसला कराए के गए रहे हो, कैसे ही नवा नवा लफड़ा पाल लेत गया फिर? का हो प्रधान जी, का मैटर है? अच्छा, लेखपाल साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का प्रधान जी, का मैटर है? अरे लेखपाल साहब, ये जोखुआ के, खुड़बुड़िया के, हाँ। ये काफी दिन से मैटर चलता है, कौनो दिन सारे ये मारपीट कर ली हैं, हाथ गोड़ तोड़ ली हैं। और तनी नक्शों में देखा है, इन्हन कै लाठा है। चलो, लंबा चौड़ा नाप के क्लियर कर दे, रोज को झगड़ा खत्म हुए। ठीक है, हम देख लेते हैं। बस हम इंसाफ चाहते हैं, इंसाफ। इंसाफ होगा, इंसाफ। होए, तोहरे अकेल ना होए। बस, बस, अब हो जाए, लेखपाल साहब आ गया। लेखपाल आ गए हैं तो इंसाफ होगा, किसी के तरफ फैसला नहीं होगा। ठीक है साहब, साहब हम ये चाहते हैं। ठीक है, शांत रहा तू सब। अनिल, फीता और डायरी निकाला तो, इनके सबका नंबर और देख ली। नंबरवा कितना है तोहार, जोखू? लेखपाल साहब, 501। और तोहार? 502। चलो ठीक है, शांत रहो। चलो, फीता निकालो। वह मेड़े से 5 लाठा लेवा एरी, और ओहरी से ये मेड़े तक 6 लाठा। लेखपाल साहब, लाठा में ना बताओ, मीटर में बताओ। मीटर में 15 मीटर हुआँ से और 20 मीटर ओहरी से। ले, ले, फीता पकड़, फीता पकड़। लेके आओ जल्दी। बैठे जी, अब जौन बाटे आ गए हैं, तो एके मतलब ना रो बाबा। हाँ, आराम से पकड़ता है जरा। देख ले प्रधान, ज्यादा कुछ ऐंठत बाटे। अरे, जब आई यहाँ एक पाले। अरे, खुड़बुड़ी, खुड़बुड़ी, शांत रहा, शांत रहा, शांत रहा, शांत रहा। दूध का दूध का पनीर का पनीर हो जाए लगा। ना तो अब, चल, चल, पकड़, पकड़। मेड़े से, मेड़े से। लेके चलाओ। निशान लगाओ, निशान। लगाओ, आगे आओ। हाँ, वही ना टेंगरे रहो। आवा तही भाव दिन अच्छा। चला। आवा, अब का नौरा है? आवा, तही बा, पकड़ बड़ी कर, फिर तो बहुत ऐसे बा, प्रधान और लेखपाल बोला ले बाटा जाना। जोखू शांत रहा, जोखू शांत रहा। हाँ, लेखपाल बोला ले आ जा, पात बड़का। फितवा हरिया लावा, आजा दादा, सब दिन होए बेईमानी करे, या फीता बढ़ा लेत, घटा बढ़ा लेत। बस जोखू, जोखू, शांत रह। खुड़बुड़ी, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। प्रधान फीता में चोरी करता है सब। ज्यादा ना बोला, ज्यादा अदब ना जाया, ठीक है? फीतवा ठीक से पकड़ा। अरे बोला ना यार, परेशान ना हो तू, हम जब अही तो काहे परेशान है तू? सही फितवा पकड़ा। नहीं साहब, देखा था का कहता है। अरे बोले तो उनका हम आई गए ही, परेशान ना हो। पकड़ा। बस फीता लेके आ रहा हूँ। लाओ पकड़ा, सब बेईमान सब दिन काहे कौनो बात कहन। देख लो साहब, ई का औकात बाटे। आओ भाई, इतना टेंशन तोहार ज्यादा नहीं। बस, बस। अरे, फैसला अरे, शांत रह, खुड़बुड़ी, जोखू। भाई, कुल निकल के अरे, जोखू, जोखू, बस, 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 शांत तू सब। लेखपाल साहब बैठे ना। का करवइया, पुलिस बोलवइया है का? पुलिस होए चाहे थाना होए। गड़िया चार चार पेट मारिया ना, अब सब आंकड़ा ही निकल गया। नहुक मारिए का कब से एक्शन हम दोनों जने। बस, जोखू, जोखू, 1 मिनट बस। हाँ, अबे शांत ना बाटे। 15 मीटर तहार बा और 20 मीटर इनके बा, चौड़ाई 45 दोनों जने की बा। तब वो कही ले क्लियर कराओ लेखपाल साहब, ऐसा ना होए रोज मारपीट हम। नाही तो मेड़ उ सही बा जितना है। तब ये सब मार ऐठन छोड़ा है, लाठी गोजी लेके आवता है, हम बच गया, हम काट कूट बहाए दे तो आज लेखपाल साहब इनका सब। नाही तो वो मेड़ सही है जौन बाने है, सही बा, बस शांत ना है ना। अब जब क्लियर हो गया, ऐठन ना छोड़ा देबा, अब लेखपाल बाटे। क्लियर हो गया, खाली चल के खूंटा गाड़ा ऊपर बस। हाँ, तो यही लागे लेखपाल साहब, खूंटा गड़वावा। चला, हाँ, खूंटा, खूंटा गड़वा दी है। खूंटा लेके आओ, खूंटा लेके आओ। चला। लेकिन हम इनके ऐठन छोड़ा देब। चुप रहा, खूंटा, प्रधान जी, खूंटा गड़वावा यहीं पे। जोखू गाड़ा, खूंटा हियाँ गाड़ा एक ठे। अरे हुआँ ना, हुआँ ना जोखू। अरे प्रधान, ए पे, ए पे। ऊपर, हाँ, ए पे गाड़ा। अरे, अरे, चुप रहा, चुप रहा। बस, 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 खुड़बुड़ी। फरगुआ देखा था। बस, बस, बस करा यार, अब जब क्लियर होइगा, खूंटा गाड़ दो। लेखपाल साहब, गाड़ा तही। बस, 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 बस। बस करा। ई वाला, एक खूंटा बाहर करवाओ। आवा। चलो ठीक है, करवा दे, क्लियर हो, फोन आवत बा हमारे। हियाँ कहाँ गाड़त है? यहाँ सही बात, अरे ना, खुड़बुड़ी, ठीक, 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 खुड़बुड़ी, ठीक। पहले ऐठन छोड़ा दे, बता। ऐठन ही छूट जाए, अब बस, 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 खुड़बुड़ी। ठीक गड़ी। बहुत तू ऐठन छोड़ावत है, जोखू, जोखू तन के नीचे तक गाड़ा। सही गाड़ा ना भाई, ऐठन छोड़ा दे भाई। ऐठन ही फरुआ छूट जाए तोहार अब भाई। सही दाब दे, सही दाब दे, जौने उखड़े ना। उखड़े जिंदगी में ना साहेब, घबरा जिन। चला ठीक बा। बस, बस, तू अपन मेड़ यहीं से बांध ले। यहीं से हम बांध ले। लगा के डोरी। बांध के अपन क्लियर कैला। बस यहीं से आगे आया ना। आगे ना, तू ऐठन छोड़ा देबे। ये छोड़ जाए अब भाई। अरे बस।